प्रधान जी, पाए लागी। अरे जियो, खुश रहो बनवारी बाबू, नाती पोता खेलाओ। और बनवारी, कहाँ जात हो? का भय हो तुहैं? एतना मुहा मुहा तोहर झलरा भय बाटे। प्रधान बाबू, हमारे पीछा छुड़ाए दियो, हम तुमसे बियाह करावे का कहने रहा। तब जवन है मेहरारू से बियाह करावे का रहा, हाथी से बियाह करावे का नाई कहे रहन। अब हम जवन है अपने जीवन से आगे चला गयन है। अब जाइत है नदी में कूद के अपन जान दई दियबे हम। अब हमसे बर्दाश्त नाई हुअत है, अब हम नाई झेल पाइब प्रधान बाबू। अरे केतना जवन है हम सही, केतना, तुही जवन है हमरे जिंदगिया के बेड़ा गर्द किहो है तुही। एमा सारा गलती तोहार है, तोहार है प्रधान बाबू। तुहसे बियाह करे का कहे रहन, तू हमरे पर लूल लंगड़ काना खोदर लाए के बैठाए दिहा होते हो। हम बर्दाश्त कई लियइत ददई। हम जीवन गुजर बसर कई लियइत, लेकिन तू हमें हाथी के साथे बियह दिहो, जानवर के साथे काहे बियह दिहो? अरे यार, तू एकदम बकलंडी हो का? आय, एकदम पगलंडी हो का? ई बताओ कि बियहवा हम अपने मर्जी से कराए दिहे रहन कि हमार दुअरवा के चक्कर काटि काटि के, काटि काटि के खुअद डारे रहो, तब हमार तोहार बियहवा करावे का सोचन रहा हम। और बियहवा करावे के पहिले तुहें भैया हम जवन है तुहें देखाए रहन कि लड़किया इहे हुए बनवारी, देख लियो, तोहरे पसंद आवे तो करो, ना पसंद आवे समझ में तो ना करो बियहवा। तब तो कहो बड़ी नीक ही, बड़ी नीक है, प्रधान जी कराए दियो हमार बियहवा, ना कैंसिल करो। और जब बियाह कै आयो, रात भर देख्यो, तब काव देख्यो रहा कि कैसन ही कैसन नाई ही। जब बियाह कै आयो, एक लड़िका नाही भय रहा, तब तो जवन है गाड़ी में बान्हे बान्हे, साइकिली पर, स्कूटरी पर बैठाए बैठाए बाजार, कहूँ पिक्चर हॉल, कहूँ सिनेमा घूमत रहो, तब बड़ी नीक रही। तीन तीन ठू लड़के होए गए, तब अब जवन है पशु होए गए। अब जवन है तोहार दिमकवा सनक गए है का? देखो बनवारी, कहित है बौराव ना, तू जाओ घरे, खाओ पियो, आराम से रहो, मिलजुल के खुशी हंसी से, समझ में आए? नाही अब्बे जवन है हम तुहें काव बताई, अब्बे चार छा मनई का बलाई के, अब यहीं बंधवाए के खंभा मा, यहीं जवन है डंडा से पीटब हम। जाओ, जाओ घरे, आराम करो, जाओ। हाँ, तब और का, सही तो कहत है प्रधान जी। मने यार बनवारी, तुहू हो जवन है बौरहा आदमी, धुरचट्ट। बियाह करे तू, बियाहे से पहिले जाए के रात रात भर रहत रहेव, पकड़ाएव तू, सब पकड़िन लतियाइन तुहें, तब ना तुहें देखान कि मेहरारू हुए कि पशु हुए। जब तीन तीन ठो लड़िका तू पैदा कइ लिहो, तब तुहें देखान कि मेहरारू नाई पशु हुए। आय, ई कहाँ का इंसाफी हुए भैया? अरे मान जाओ प्रधान जी जवन बतिया कहत है, नाई तो बड़े अड़बड़े पड़ जाओ बनवारी, बहुत अड़बड़े, समझ जाओ बनवारी। अरे राम भरोसे काका, हम मानित है, हम मानित है कि प्रधान जी हमार बियाहवा हमरे मर्जी से कराइन, हम्मे देखाए सुनाए समझाए बुझाए के तब हमार बियाहवा कराइन। लेकिन काका, बियाहवा जब किहन रहा तब वो हाथी के बच्चा रही, हाथी के बच्चा। हम ई नाई जानेन कि हथिया के बच्चवा एतना जल्दी हाथी बन जाई कि जवन है हमार जान आफत में आई जाई। सही बात बताई तो तुहसे, 10 कुंटल के होई गई, 10 कुंटल के। एक हाथ जो हम्मे धई दियत ही तो जवन है हम्मे दिना में तरई नजर आए जात है, दिना में तरई। और रात भर, रात भर जवन है बिछौना पर हम्मे सूते भर का जगह ही नाई बचत है। जब हम तनिको करवट लियइत है तो जवन है हम्मे लात मार के भैया गिराए दियत है और सूतत है तो जान लियो कि ट्रेन के हारन फेल है, खर्र खर्र पर्र पर्र रात भर नाक बजावत ही। हमरे पूरा घर परिवार सूते नाही पावा जात है। ई बताओ कि यह मेर कैसे गुजर बसर करी काका? उ दिने दिन, दिने दिन खाली मोटात ही, खाली ओकर दहिये बाढ़त है मोटात, और ओकर कुछ नाई बाहत है, हाथी यस होई गई, हमार जान, हमार पिंड छोड़ाए दियो, छोड़ाए दियो प्रधान बाबू। अइसन है बनवारी, देखो, हम तुहें एक बात जवन है, अपने तजुर्बा से समझाइत है भइया, चाहे जवन है, वही के साथे तू गुजर बसर करो। जानेउ तू हिंदू धर्म मा जनम लिहे हो, जानेउ। अब हिंदू धर्म मा जब एक बार शादी बियाह होइ जात है, तो जनम जनम के बंधन होइ जात है, सात जनम के। वका तू बर्दाश्त करो भइया, जवन है जीवन के पार लगाओ, नाही जान लियो, बुढ़ापा में जिंदगी एकदम झंड होइ जात है। मेहरारू बिना बुढ़ापा काटब, ई जान लियो, नरक के भोग भोगब होत है। कहित है जवन है सम्हार के रहो, अपने दबि जाओ करो, नम होइ जावा करो तुही, समझ गयो? हाँ, तब का हो बनवारी, सही कहत है प्रधान बाबू। जितना बतिया तुमसे कहत है, जान लियो एकदम 100% सही कहत है। तब बतिया का अमल करो। जाओ घरे, जाओ भइया, ई मरे वरे का विचार छोड़ दियो, ई सब उत्पात नाही करा जात है, जाओ। नाही प्रधान बाबू, नाही। अरे मनई रहत तो जवने सहि लियइत, समझ लियो, बर्दाश्त कर लियइत। अब पशु के साथे जीवन निर्वाह करब, ई जान लियो नरक के आग में जरब है। यसे बढ़िया है प्रधान बाबू, हम नदी में कूद जाई और अपन जान दे दी। चला जाई, चाहे नरक मिले, चाहे स्वर्ग मिले, कौनो फिकर नाई है, लेकिन ये कष्टवा से, ये कष्टवा से तो उबर जाबे प्रधान बाबू। अरे नाही यार बनवारी, ई सब बात नाही करा जात है। ई सब पागल वाला बात तू काहे करत हो? बात समझो, जवन हम समझाइत है, घरी परिवार का मसला जवन है भइया, घर में बैठ के सुलझावा जात है। अइसन गाँव में पंचायत नाई किया जात है। जाओ, जाओ, अपने घर में सुख चैन से रहो, जाओ। नाही, नाही प्रधान बाबू, नाही, यन्ना हैजा गड़ऊ का घरे जाए का कौनो जरूरत नाई है, घरे जाए का कौनो जरूरत हइये नाई है। यन्ना जात है मरे, मरे जाए दियो, कौनो बात नाई है, जाए, जाए के मर के देखे, देखावे हम्मे मरि के। यन्ना हैजा गड़ऊ का नई नई बिटहिन के साथे घूमे का, अय्यासी करे का छोड़ दे, तब ई जान लियो कि मोटकी बड़ी नीक है। अब अगर जवन है मोटका, जवन है इन्हें समझाए के, बोल के डांट दिए, तो जान लियो मोटका इंसान नाई, पशु हुए। यह इतनी हमार गलती है प्रधान बाबू। ये काल गए रहे हमसे कहिन कि जाइत है बजारे, हम कहे ठीक है, जाओ, चला जाओ बजारे, वहीं पंचायत भवन लगाए, वहीं जवन है रमतीरा के पीछे बैठ के वका जवन है काव कहत है कि तुम अगर साथ देने का वादा करो तो मैं अपना घर यूं ही लुटाता रहूं। तू अगर एक बार हाँ करो तो मैं अपना घर जला दूं, फूंक दूं, तुम्हारे लिए जो है पैसों का पहाड़ बना दूं। अब ई बताओ कि यन्हे ई सब शोभा दियत है? अरे एक दाईं जब हम तुहें समझाए दिहन कि जब तू जवान रहेउ, जवान रहेउ, कौनो बात नाई रहा, चाहे जवन बदमाशी किहो, बुढ़ापा आइगा तोहार, अब तोहार बुढ़ापा आइगा, कम से कम अब सुधर जाओ। लेकिन ये सुधरे वाला मनई नाई हुए, तब हम करी तो काव करी बताओ? यसे बढ़िया यह है कि जाओ नदी में कूद जाओ, जाओ कूद जाओ, तू जाओ। अब अगर तू न कूद पाओ तो बताओ, हम ही ढकेल देब तुहें आज। अरे मोटका बच्चा, अइसन नाई कहा जात है। अरे गलती कैसे नाई हुअत है? गलती कौनो मर्दे से नाई हुअत है, कौने मर्दे से? हाँ, थोर थार तो सबसे होई जात है। अरे तो तनी प्यार से समझाओ, फुसलाओ, बहलाओ। जाओ बनवारी, जाओ। ठीक है, ठीक है, राम भरोसे काका, जब तू कहत हो तो हम मान जाइत है। अरे जब हमरे मोटका आए गए तो हमें मनावे तो जाइत है, जाइत है, ठीक है। तू मान नाई जात हो, तू मान नाई जात हो, ई सब तोहार नाटक हुए, नाटक। अब्बे तुहें हम दिन रात घूमे का छूट दे दी, तब अब्बे नाटक नौटंकी सारा तोहार बंद होइ जाए। लेकिन ई ना जानो, ना जानो कि तोहरे नाटक से मोटका डराए जइहैं, मोटका डराए वाली नाई ही, समझ गयो? तोहार जवन है मन कहत है तवन करो, लेकिन मोटका जवन है बदले वाली नाई ही, मोटका तुहें सुधार के तब्बे बदलिहैं। यका तू नोट कइ लियो। और हे बाबू भैया बहिनी दीदी लोग, हे वीडियोवा देखे के बाद जवन है सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट कइ दिहो।